जय राम, हम संक्षेप रनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। झांसी में भाजपा नेता घरे 35 लाख के चोरी, मुख्यमंत्री योगी की रैली में ग रहा पूरा परिवार हो शामिल। उत्तर प्रदेश के 61 जिलन में आज बारिश के अलर्ट, गरज चमक के साथ ओला भी गिरे। 24 घंटा मुरादाबाद में सबसे ज्यादा 50 मिलीमीटर बरसात। प्रतापगढ़ में कार ई रिक्शा के मारे टक्कर, हादसा में पति पत्नी समेत चार जने के मौत, 4 महीने की लड़की सहित तीन गंभीर घायल। अतीक के गुर्गन द्वारा बाउंड्री ढहाई के जमीन कब्जावे के एक और मामला सामने आए बा। प्रयागराज के करेली के जाहिदा बेगम सीएम डीजीपी से लगाइन मदद के गुहार। मुख्यमंत्री ऑफिस के बाहर आत्मदाह करे वाले गांव से रिपोर्ट, भाभी कहिन 2 साल बाद घरे आयन, कुछ दिन बाद चला गयन, का करित हमें ना पता। मुख्तार अंसारी की बेनामी संपत्तियन पे कुर्की की तैयारी, वाराणसी सहित कई जिलन में करोड़न के संपत्ति के तलाश में जुटी टीम, गैंगस्टर केस में करिए जब्त। इकाना में गौतम गंभीर और विराट के बीच भय बहस, बंगलुरु 18 रन से लखनऊ क हरायस, लखनऊ क हार से फैंस भय निराश। ओवैसी कहन अतीक अशरफ के मारे वाले गोडसे के नाजायज औलाद, कहन मुख्यमंत्री योगी बतावें कातिलन के घर बुलडोजर अबे तक काहे नाय चला। करौली आश्रम में संदिग्ध हालत में प्रॉपर्टी डीलर के मौत, बेड पे औंधे मुंह पड़ा रहा, परिजन कहन शाम के बात भर रही, तब तक सब ठीक रहा। सांस छोड़े सीटी बजत हो जाए सतर्क, आगरा में 7 फीसदी बच्चे अस्थमा के मरीज, एलर्जी सबसे बड़ा कारण। बनारस के साड़ी कारखाना में शॉर्ट सर्किट से लगी आग, दशाश्वमेध के मदनपुरा के एक मकान में साड़ी पे रंग रोगन और कारीगरी होत रहा काम। शेरपुरिया में 19 खाता में बेच गए 6 करोड़, पांच कंपनियन में संजय खुद डायरेक्टर, चार में उनकर पत्नी, आज मिल सकत है रिमांड। अफजाल अंसारी की संसद सदस्यता खत्म। उत्तर प्रदेश के गाजीपुर से बसपा सांसद रहन, 4 साल की सजा मिले 56 घंटा बाद सांसदी चली गई। फिरोजाबाद में निकाय चुनाव के लिए प्रशासन अलर्ट, 5000 पुलिसकर्मी संभलिए चुनाव कमान, हर गतिविधि पे रखी जात बा नजर। आई केयर अस्पताल संचालक के घरे में तोड़फोड़ और मारपीट, कैमरा में तोड़ उठा मुकदमा दर्ज, आरोपी नायक के गयन गिरफ्तार। कल छिबरा में वोइहैं सपा राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव, प्रत्याशी बिना मांगिहैं जनता से वोट, कार्यकर्तन में खुशी। छिबरा कन्नौज से बड़ी खबर। बिजनौर में ट्रक बाइक के मारे टक्कर, माई के मौत, बेटवा घायल, जन्मदिन के पार्टी में शामिल होकर लौटत रहन। बड़ौत, बागपत के बड़ौत में अंतर जनपदीय चोर गिरोह के आठ आरोपी गिरफ्तार, हथियार और कारतूस के साथ साथ सोना चांदी के जेवर बरामद। प्रयागराज में 4 मई को होइ जात बा निकाय चुनाव, चकिया, करेली, अटाला सबसे ज्यादा फोकस, जिनमें अतीक अहमद के बूथ सबसे ज्यादा संवेदनशील। निकाय चुनाव के मद्देनजर मुजफ्फरपुर में 3 मई के शहरी क्षेत्र और 4 के जनपद भर के स्कूल कॉलेज रहिहैं बंद। फिरोजाबाद से 6 साल बिना उज्ज्वला गुप्ता पार्टी से निष्कासित। फिरोजाबाद में भाजपा प्रत्याशी के खिलाफ निर्दलीय चुनाव लड़त रहे। सैदन गली पहुंचे बसपा सांसद गिरीश चंद। अमरोहा के सैदन गली में भाजपा सरकार में भ्रष्टाचार, गुंडा राज और महंगाई चरम पर, ऐसन बयान दिहन, बसपा प्रत्याशी के पक्ष में वोट के किहन अपील। बनारस में भई 11 मिलीमीटर बारिश, पारा गिर के 21 डिग्री पे, आज खिली बा धूप, दोपहर बाद बारिश के आसार। भाजपा नेता घरे में 35 लाख के चोरी। अयोध्या में जुलाई तक बन के तैयार होइ जाए श्री राम एयरपोर्ट, रनवे के काम 90 परसेंट, बिल्डिंग के काम 75 परसेंट तक भय पूर। दीपोत्सव से पहले राम भक्त भर सकिहैं उड़ान। मुख्यमंत्री आवास पर आत्मदाह करे वाले युवक के शव पहुंचा गांव, भाजपा विधायक पर केस दर्ज करे की मांग पर अड़ा हा परिजन, अंतिम संस्कार से किहन इनकार। हाथरस में ग्राम प्रधान और सीडीओ पे लगाए गाली गलौज के आरोप, प्रभारी मंत्री असीम अरुण से कई गई शिकायत, ग्राम प्रधान के पति के साथ भय गाली गलौज। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागे तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।